हम कुछ ना जानित, हमन नया साइकिल चाहिए, हमार जैसे पुरान साइकिल खराब करे है, हमन नया साइकिल चाहिए। ना दे, का करबा? हमरा कुल मूर्छा धराल, हमार नहीं करे तो तोहर नहीं लिए दे। तू हमारे साइकिल हमार बाऊ इतना कबाड़ा साइकिल दे दे हन कि सरवा एक पैडिल मारे में 1 घंटा में एक पैडिल मारात ह। इतना बढ़िया हमार ललका साइकिल रहल, पता नहीं कहाँ पी के हेरवाई देहन। ये हमार कबाड़ा साइकिल देहन, बतावा। चलत है आज कत्तो साइकिल वाइकिल अगर मिल जाई केहू के ना, तो रस्ते में से हम बदल के धीरे से नयका साइकिल ले, पुरनका वही खड़ा कई देब। आज कुछ न कुछ तो गड़बड़ काम करब जरूर, चाहे साइकिल मिल जाए, चाहे कौनो सामान। आज हमार जैसे साइकिल हेराल हउए, वैसे ही हमहू एक साइकिल आज लेब जरूर। आ चाहे जेकर साइकिल मिल जाए, चाहे जवन सामान आज लौकाई, कुछ न कुछ तो हमहू लेब। हमार साइकिल हेराई गल तो केहू देवे वाला ना हो। साला एकदम कबाड़ा साइकिल है, दिमाग खराब कर दे ई साइकिल। कब्बो न कब्बो ई सरवा साइकिल हमार नड़हर तोरी। पता नहीं बाऊ कहाँ साइकिल उ बदलवाए देहन। पी लेंगे गाड़ी ले तो न होश न रही कि कहाँ साइकिल है, कहाँ अपने हन। दिमाग खराब हो गया है, ई सरवा पैडिल मारा तो ऐसा लगा तो हम ही फेंका जाब। गुस्सा तो बड़ा था, तोड़ दे साइकिलिया। बाकी सोचा थी भाई जाए खतनी आगे ले। एकदम हमार दिमाग खराब कर दे साइकिल। चलैले से अच्छा तो पैदल चलब ठीक है। पैदल चली का सरवा, लेकिन देखा वाले सोचिए कि बताओ साइकिल लेके पैदल चलत हन। अरे, ये रमिया कैसन पैदल आवत है? हमर लगत है चच्चा है, हब्बा है चच्चा, चला आवत है। अब केहू के एक बात न सुनब, अब पैदल चलब। सरवा ऐसे चढ़े से अच्छा कि पैदल हम चली तो वहाँ पहुँच जाई। अरे चच्चा, तू कैसे पैदल जात है? तोरे साइकिल हो ना? यार, गोड़ पिराए लगल, ऐसे हमका तनी कुछ दूरी पैदल चली। तुम्हारे गोड़ पिरा का कि तुम्हार साइकिलिया कबाड़ा है? नहीं मर्दे, कबाड़ा ना, मस्त साइकिल है, बाऊ के हमरे जमाने का, बड़ा फास्ट चलत है एकदम। और ललका साइकिलिया का भर? अब एक ही का बताई यार, कि बाऊ हमार साइकिल हेरवाए देहन। अच्छा, का सोचत है यार? कुछो ना, कुछो ना। ठीक है, हम जात ही ना, हाँ? जात है। चल। साइकिल पे चढ़ के चली भाई, नहीं तो सोची कि लगत है इनका साइकिलिया खराब है। ए बजरंग बली, हमार साइकिल अच्छा से चले। जय बजरंग बली। अरे साइकिल का टूटल बा चयनवा, गिरल बा सजनवा ए गोरी। बाप रे, सरवा गाना गाइब भी दुश्वार है। इतना भंगार साइकिल है ना, पूरा जंघा सरवा थुआ कई देस। भला हमार जौन हो कि अंडवा ना फूटल सरवा, नहीं तो बरंडा हो जाते ही में। ई साइकिल के चलाई कि न चलाई? अरे बाप रे, कुल चीज के छोड़ा, पहले साइकिल के बदलब। आज चाहे जेकरे साइकिल से आज न बदलब तो बदलब, चाहे जैसे भी। ई साइकिल एकदम भंगार साइकिल हो, कौनो काम की साइकिल ना हो। हमार बाऊ पी के पता नहीं का जनी कहाँ बदल देहेन। हमार धन्नो ए साइकिल, ई सरवा मिल गइल एकदम गब्बर सिंह। करन हमके दे, करन हमके दे, करन ए, करन हमके दे, करन हमके दे। हम चलावै तारा तू के दे। हम सीख ले तो तोके देब रे। हाँ, चल चली। ए, अरे, ऐसे, ऐसे मत चला तो ऐसे नहीं, बैठ के। आई, हमरे ऐसे आई फिर, ऐसे कैसे सीखा? हाँ, जब हम ढकेला तो तू बैठ। हाँ, चलाओ। चलावा ना, अच्छा तो के। लौकत ना हो। हम्मा ना लौकत हो कि तोहा ना लौकत हो? हम्मा लौकत ना हो। मर्दवा नहीं तो। सुना पहले, हमार देखा साइकिल के एकदम अथुआ खराब हो गयल। अरे। रिन। हमार देखा नहीं रहल है, कुल मुरझा के धराई देहा। हम कुछ ना जानी, हमन नया साइकिल चाहिए, हमार जैसे पुरान साइकिल खराब करे है, हमन नया साइकिल चाहिए। ना दे, का करबा? हमरा है कुल मुरझा धराल, हमार नहीं करे तो तोहार नहीं लिए दे। तू हमारे साइकिल में काहे लड़ाया है? तू लड़ाइला है। तू ऐसे, ऐसे, ऐसे ठोक देला है। फिर ठोके भा, दू दू बार हमरे साइकिल तू ठोक दे। तीन बार ठोका, अब तो हमरे साइकिल चाहिए। हम कुछ ना जानी, रुका। और के टूट, टूट जाई। हाँ। कुछ ना जानी। साइकिल पकड़ा तनी। ई साइकिल ये पकड़ा। नहीं, तू हमारे भागी बता। नहीं, पहले एके पकड़ा। तोहार हम हैंडल सही कइ देत ही, बात समझत है? करा। तोहार हैंडल हम कुल चीज सही कर, देखा, हाई वाला तोहार टेढ़ होइ गया है ना? हाँ। हमरे वजह से भला? हाँ। एके हम देखा सोच करत ही। अरे, बटे करत का है? पानी का? अरे, खुला माल चली। का करत है यार? अबे हैंडल सही करे, तो आज सीट सही करत ही। ई सीट तो आज टेढ़ होइ गया हो। नहीं, हमार सही है। रुका पहले, ई साइकिल पकड़ा। अरे मत, ई बनवैया साइकिलिया लेके अभी भागी का? मोर तो ये लगता है। धंधा ध्यान से देखा, देखत का करत? दौड़ैया देखे फेंका पहले, भागा बिन के पकड़ा बिना। का भइल रे? ये साइकिल लड़ी लड़ा हो गयल है। बम्बर से कैसे? ई इनकर है, ई हमार है। एन हमार रे में लिया के गिरा दे। कैसे ले ले तन्ने? ये हमार सही करत है। अब्बा तोहार सही करत ही। ये बैठ के सीट तोहार सीधा कर दे। ई सीट तोहार जो है ना कि टेढ़ हो गया, ठीक है? तू बाकी भागा जी। वाह। और तो किला लेके आइबा पहले ना। खाली सीट सही करा, तुरंत लेके आई। यू गए, यू आए, यू गए, यू आए। चल, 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 चल। ठीक है? साइकिल ले रहा। तू ही केस करब के रही। ठीक है, रुक जा, बस। जय हो नरई वीर बाबा। सात जिन देहू। जय नरई वीर बाबा। सात जिन देहू। चचा भाई। अरे चचा नहीं। चचा नहीं है का? अरे यार, चचा ना आए, आए। हाँ, हमें लगा था बस साइकिल लेके गए, नहीं खबड़ैया छोड़ के। साइकिलिया हमें लगा था भाग गए। हमारा तो केस करत तो हम घरे जाब, अपने भाई से काम करे, बाबू साइकिल लेके गए, नहीं साइकिल छोड़ा है। नहीं ये छोड़ा, हम जाते ही लेके। ए भाई, ए यार, हम कहाँ फंसी है? चल, हम साइकिलियो कब डाल बढ़े पड़ी हमके। बाऊ हमार साइकिल हेरवाए रहे ना दारू पी के, और हम होश में देखा नया साइकिल ले, टनाटन, टनाटन। कैसो बहकाए उन्होंने के भाई, नया साइकिल मिल गया। अब ई मस्त हा, मारा एक पैडिल तो बन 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 आगे जात हा। अब चलत ही बाऊ के देखाई, देखा बाऊ साइकिल नया ले गया। चलत ही अब घरे।